लुटाइ लेब। जौने रुपया में तोहे बार लगवावे का, तौने में चल के हमें जेवर खरीद दियो। जवन ई तोहरे मन मा लड्डू फूटत है बार लगवावे के नाव पर ना, एका निकाल के बहिरे धइ दे, जो आपन इज्जत चाहे तो। ई तो गजब के जबरदस्ती है, उल्टा सीधा दुइनौ तहीं चलबे। मने यही बारे खरती आज तक हमार रह कुछ नाहीं किहिस तैं। आज जो हम रुपया पैसा जुहाइ के का लगवावे के कोशिश करित बाय तो अलगै नौटंकी चापे है धइ के। अब मन मा विचार बनाइ लिया हूँ तो बार लाग के रही, चाहे जवन कुछ होइ जाए का खरती। जब यह चनौरी पर एक्कहु बार लाग तो रामो राम बताइ दीत है, मुड़िया काट लेब तोहार। वह रुपया के हमरे लिए जेवर खरीद जाई तो खरीद जाई, बस एकरे आगे हमें एक्कहु बात सुने नाहीं है। जेवर गहना खरीदे के एतना शौक है तो अपने भाई से हमार रुपया लियो वापस। 15 रोज होइगा, सार 20,000 रुपया लइके गए, अबहीं तक दिए के नाव नाहीं लिहिस। मांगत मा कहिस कि जीजा 2 रोज मा दइ दिया। अब सार कहत है कि जब तोहरे रहा तब दिहो, जब हमरे होई तब लिहो। उ सार हमार कमाई ऐसा चुन चुन के खात है जैसे भैंसी के पीठी बगुला बैठ के खात होए। न कौनो नाव न एहसान, जब मन होई तब जीजा एतना दइ दो, जीजा ओतना दइ दो। जीजा पेड़ लगाए हैं, रोज हिलावत है। वसे हमार रुपया लइ लियो और जाओ जेवर गहना नाहीं तो बजरिया खरीद लाओ, हमसे कौनो मतलब नाहीं है वसे। हे, जो हमरे भाई का नाव दोबारा तोहरे जबानी प आइ गए, तो जबान खींच के हाथ में धइ दे रखा, बताइ जाइत है। भाई के खिलाफ एक शब्द न सुन पाइब, एका दुइनो कान खोल के सुन लिहो। अबहीं कमात धमात नाहीं, लड़िका है, तुमसे न मांगी तो जाई केहू गैर से मांगी। जब होई तब ओका लड़िका मनई के धइ के हंगाए रही है। अपने आदत में सुधार कर लियो, जो सुख से जिंदगी जिया चाहत हो तो। ओका कुल छोड़ो, आज एक बात का फरिया लो कि तोहार यह घर मा चली या हमार। हमें कुछ नाहीं फरियावे के है, हमार तो घर होबे करे, तू जावे का क्लियर कर लो जैसे मन कहे तैसे। खदियरू, ई का बिगवा खरनाधे रहत ह तू हरदम में हो? अरे नौकरी पेशा आदमी हो, जाओ आपन नौकरी चाकरी देखो, मेहरारू से बाझे का राज रियासत पावत बाटे तू। अरे तो अतवार का कवन नौकरी हम करब? 6 दिना नौकरी करित है, सतवा इनसे बाजन बीतत है। करम दंड भोगित बाय हम, अब का कह जाई? ई तो हम भुलाइन गए रहन कि आज अतवार हो। का मामला बाझा है तोहरे दुआ परानी में है? काहे नाहीं सुख से बीतत तोहार एक्कौ रोज हो? का बताइ दी काका, जैसे तू तो जनता हो कि हमरे खोपड़ा में बार नाहीं है, एकरे वजह से पिछले 10 साल से इनका हमार झगड़ा होत है, जब होत है तब वही बारन पर बात टिकत है आए के। हमरे खोपड़ा में बार ना रहे के चलतन आज तक इनके साथे हमार एक्कौ फोटो नाहीं खींच गए। हम तरस गए फोटो खिंचावे के खातिर। आज जब कौनो मेर रुपया पैसा जुहाए को का लगवावे के कोशिश में हन, तो कहत ही बार ना लगवाओ, हमें खातिर जेवर खरीदो। ई ना बर्दाश्त करब, ना बर्दाश्त करब, ना बर्दाश्त करब, चाहे का खर्ची हम रही, चाहे उजर जाई सारे कहिया। अब चल फिर ई तो तोहार जबरदस्ती हुआ, साफ है साफ। अबहीं पिछले 15-20 रोज पहिले जब तोहार इनका झगड़ा बाझा रहा फोटो खिंचावे खातिर, तबो यह बात भय रही, हमहीं कहन ना कि जाओ बार लगवाइ लियो। अब जब बेचारू एतना मेहनत मशक्कत से रुपया पैसा बचाए के बरवा लगवावे जात बाटे तो लगवाइ ले दो ना, काहे जबरई किहे रहत हो हरदम में? नाही काका, इनका फितरत हम तो जानित है, तू नाहीं जनते हो बहिन। हम नाहीं चाहित कि ये बार बार लगवा के जुल्फी काढ़ के जाए, तब इनका चार ठो कंटाइन घेर के बैठा। ई ना होए देब अपने रहते हम। यही से इन्हें हम बार ना लगवावे देब, तो ना लगवावे देब। जौनी मेर बाटे, तौनी मेर हमरे लिए ठीक है। आज पंद्रहियन से तरह तरह के सेंट और क्रीम लगावत है, और वह लगा के ऑफिस जात है। हम नाहीं समझित है का कुल, अरे हम उड़द चिरई के पखना गिन लेइत है, कौने भरम में बाटे है। ई कुल ना होई अब, जौनी मेर है तौनी मेर रहन, बस। जवन रुपया इकट्ठा भई बा, तौने चल के हमें जेवर खरीदे। अरे तो गलत बात है चलफिरा, जैसे गर्मी के मौसम है, अतिक तेज घाम होत है, जब घमवा सोझे चनौरिया पे लागत होई, तब सोचो कितना खलत होई। थोड़ा दया भाव तुहें देखावे के चाही इनके ऊपर। वही घमवे से बचे के नाते ये क्रीम पाउडर लगावत होइहैं, पसीना तो बहुत होत है सही। अरे छोड़ दियो, लगवा ले दियो, बार बार नीक लगिहैं, तोहार आदमी हुए तो का बुराई है? ना, ना काका, जौनी मेर बाटे, तौनी मेर हमें बहुत नीक लागत है। अब हमें और कुछ करे जरूरत नाहीं है। जवन रुपया पैसा बचाए हैं, चल के हमें खातिर जेवर खरीदें बस। भैया खदियरू, रहा दियो, बारे वारे के विचार त्याग दियो। जब तोहरे मलकिन नाहीं चाहती बार लगवावे का, तब पानी में रह के मगरमच्छ से दुश्मनी लेहे का फायदा है? रहा दियो, छोड़ो, जवन ये चाहे तौने करो भैया। ठीक बा काका, तू कहत हो तो बार तो न लगवाई, लेकिन जेवर गहना भी न खरीदब। जवन रुपया हम बचाए हैं तौन जाइत अपने खाता में जमा करब। कुल ये नहीं चाहे तो न करब, चाहे जवन हो जाए। जवन है जेवर खरीदे के होए तो इनके भाई 20,000 रुपया हमसे कर्जा लेके गए, ओका मांगे लिए, लाए को दिए, जाए जेवर खरीदे जितना मन कहे उतना। हे, तोहे 100 दाईं समझा चुकी है, दाईं और समझाइत है। जब हमरे भाई का बीच में लेके आयो, तो अब जवन नाहीं हो चाहिए, वह होई है। खदियरू, अब तुहू ना एकदम से बौराए जाओ हो। जैसे वो आपन समूचा बहिन संतोष कइ दिस, और तू 10-5 हजार रुपया नाहीं संतोष कइ सकते हो यार। जवन दहेज वहेज के दाम लिहौ रहा, उहै असूलत हुई, यह कुल मान के संतोष कइ दिया यार। पता नाहीं केतना रुपया आवत जात है, वका खरती एतना खरस्टक न करो भैया। उल्टा यनही क हुए, सीधा यनही क हुए, जब कुल यनही क हुए, तब जवन कहा तवन करी और का करी। हाँ भैया, यह मान लेहे गुजारा है। जब सुख से रहे क हुए, जिंदगी बितावे क हुए, तब यह अपने मन मा बैठा लियो।